राजा, जा रहा। जा रहा। तनी 1 किलो मुर्गा काटा था। तेरी माँ की 14 ही तक का मुर्गा निकाल ले। अच्छा, तो पकड़े। अरे मादरचोद, जौन है तो लोग पकड़ाई ना जरा। अच्छा, राजू। बढ़िया से कहो मादरचोद, जितना कहो उतना। तो का करे, गरियावत है? कहाँ गरिया भोसड़ी वाले तो? क्या गरियाना है? अच्छा, काका, ऐसा करा। चल ना। या तेरी माँ की, एका बताओ, कहाँ भोसड़िया वाले? यार, एका मोरे घर का ना। लाल सके का चला आए भोसड़ी वाले। हाँ। हाँ। तो का करे, गरियावत है? गरियाए कहाँ मादरचोद तो? ये मना जान वाले, लेकिन रूपचंद होई। अरे तेरी माँ की चोदो, जो है ये कहा तो रूपचंद ना बेचते हो। खाली प्रयास में चल। हाँ, अच्छा, जिंदा परिया का, जिंदा परिया। क्या तेरी माँ? काहे गरियावत है? गरियाए कहाँ भोसड़ी वाले तो? हाँ? गरियाए कहाँ? علاش تلوموني؟